कि आखिर बूढ़ा कौन काम करत ही, जौन एक्का चीज करे रहत वो नाहीं कर पावती हैं। पता नहीं का बड़के जिज्जी करत ही घुसर घुसर, हाँ, सिर्फ खाए पी लिया और घर दुआरिया देवे चली जात ही। तो जिज्जी उनके बात काहे करत हऊ? ये ललकी जानत है, अरे हऊ भैंसिया गोरवा वाला पूजवा, हाँ, आखिर बूढ़ा उहो नाहीं बताए कि हम नाहीं करब ले तनन कइले, हाँ, लेकिन अक्को टोक नाहीं बताए कि चढ़इबा नाहीं करे है, ई ना चढ़इबा करब तनन चढ़ाए ले, हाँ। हमरे लोग के बताए दिए होती, हमरे ही लोग चढ़ाए दिए होते ना, सीख लिए होते न कुल पूजा पाठ है। आखिर हमरे लोग के पता नाहीं बाटे तो उन्हें बतावे नाहीं चाहिए। अच्छा ललकी तहीं बताओ। गाँव भर में, हाँ, गाँव भर में सबके घरे गोरू वाला पूजा होइ गया बाटे, सिर्फ एक ठो हमरे ही घरे बाकी बाटे, हाँ। बाहर पीपर पख लग जाई तो का होई? फिर पूजा पाठ थोड़ी ना होई। आ जिज्जी, बूढ़ा उढ़ा जनबे करत हू। अरे, दिमागवा पता नहीं कहाँ चला गया बाटे, हाँ? ई नाई किला बताओ ही दी। आ चलो ललका, का करे के बाटे? हमरा ही लोग के करे के बाटे, तो हमरा ही लोग कइ लेबो और का। हाँ जिज्जी, बिहान मांग आई बाना पीना भीख दे दिया, हाँ। लेकिन बिटिया के जाए के चाहे, चिंकी के बिहान नहीं दी है, चिंकी के साथ तो चला जाए और का। आ थोड़ा सा ज्यादा मांग ली है कि थोड़ा सा और दे दिया। हाँ, हाँ जिज्जी, हमें जनबे करत हू। अरे तोका तो हम जानबे करी थे दादा। हाँ जिज्जी, चलो ठीक बाटे, अब चलो खाना पीना तैयारी करे, फिर सुबहिया तो तुम्हें आना पीना मंगाऊ जाए बाटे, जाई गोरवा के लगा साफ सफाई कर ली, लीप ऊप दी, हाँ, कि बिहान कुछ करे के ना रहे। हाँ, हाँ जिज्जी, लीप दी, तबे तो साफ सुथरा सुंदर के लागी। आखिर एक बार गोरू भैंस के लगे लीपो जाता, तो नीक के काहे ना सफाई लीप दिया। हमें तो जानबे करत है कैसे सफाई करत है ना, एकदम नीक के। आ तो चिंता जिन कर, हाँ। आ चल खाना तैयारी करब। बनवारी के अम्मा? अम्मा तो नाहीं है काकी, कौन काम है बतावा? नाही पतोहिया, कौनो काम नाही है, वैसे बतुआए आए रहे न। आ तहरे लोग आज गोरुआ वाला पूजवा चढ़ावत हो? हाँ अम्मा, आज कहीं ना लाव चढ़ाई दिन, पीपर पख लग जाई। आ अम्मा बतइबो नाहीं करी कि गोरुआ वाला पूजवा चढ़ाई दे, हम नाहीं चढ़ाई बे, तो हमरे लोग पहले चढ़ाई दिए होते ना। अब कुल कमवा पिछड़ जात है अपने लोग का। अरे कुल चीज बनवारी के अम्मा के पता रहत, ई चीजिया कैसे भूल गई दादा, और कैसे पिछड़ गई उनके घर में गोरुआ वाला पूजवा। नहीं तो सबसे पहले उन्हीं घर में होत रहा गोरुआ वाला पूजा, फिर गाँव घर में होत रहा। वैसे हमरे पूजवा चढ़त रहा तो बनवारी के अम्मा आए तो रही घरा, तब नहीं बताई पता इतना से। नहीं अम्मा, नहीं बताई मैं कुछ, पता नहीं का हमन से देखे जरा थी, हाँ, कि कौनो चीज ढंग का बताई थी नहीं। खैर का करे के बाटे, तब आज चढ़ा सका दिन शुभ दिन हो। हाँ पतोहिया, चढ़ा ले, चढ़ा ले। चलत हई हमहू बनवारी के अम्मा से मिले आ रहे ना, वह ही नहीं तो का करब। हाँ ठीक बाटे अम्मा, अइया अम्मा तो बताई दिया भाई, ठीक बाटे? हाँ हाँ पतोहिया बताई दी है। अम्मा भला भला का सुबहिया सुबहिया पता नहीं कहाँ चली जाती। कहूँ ना गए रहन लोला ललके नानी लोग, काकी लोग, कहूँ ना गए रहन हलवाई लोग के बिटिया। अम्मा दिखा ना देत रहो तबे तो कहीं ना। हाँ माई लोग दिखा ना देब तो कुछ भी कहबू, हाँ? मने हम घर दुआरिया देवे गए रही ना, हम घर दुआरिया सुबहिया सुबहिया चल जाब देवे, हाँ? और जाबो करी तो तनन सकावा, तनन सकाव दिया। बस हमें देख देख जरा थी ना, हाँ? हमें देख देख जरा थी ना। अरे बूढ़ा रह दिया, अब पूजा पाठ करत ही का गुस्सा था उ? कही दीस तो कही दीस, वैसे का होता है? अच्छा भाई जाओ, जाओ, जौन करे खो तुम्हें कह दिया। हाँ मोटका भैंसा हतई नहीं हते सुनो, तो बोली ना हमसे बस, हाँ तो बोलबे ना करू बस। हाँ अम्मा, हम्मा कौन जरूरत तोहसे बोला का, जा हम नहीं बोलब। तरह से के मुँहे लगावे। वैसे ही अम्मा, रीता का अम्मा आ रही, ढूंढत ढूंढत तू है। रीता का अम्मा आ रही? ठीक है, जाती है उनके घर। आ ललकी, ते का करे बोला था, मग जनबा करा था, लड़ झगड़ लिया थी, हाँ, तहूँ जैसे के है दादा। बे बड़के जीजी, हम्मे कौन जरूरी बड़ा बोले का, बस मुँह से निकल के बतिया, हम पछतात रहे बोले का। जनते नहीं, अम्मा ना बुढ़ाए जाती जैसे ना, वैसे चिड़चिड़ा हो जाती ना, तनिक बार बतिया का ना उल्टा सीधा बोल में ना, तुरंत गुस्साए लागत है ना, ये उमरिया ये मेर होता है। हाँ बड़की जीजी पता है, लेकिन का करी, ढंग नाई देख जाता ना तो बोले के पड़त है। ए बड़की जीजी, बड़की जीजी, आई गयो देखना, तोहरे कमी रहा, आओ बैठा। जीजी, तू गोरुआ वाला पूजवा चढ़ावत हुआ दादा, हाँ? कनिया परसोइया का करत रहो जीजी, हमरे लोग चढ़ावत रहे ना, अब हमरे लोग परसोइया चढ़ाई ना गोरुआ वाला पूजवा। का बताई देखना है, हमरे बूढ़े के चक्कर में, हाँ? आ गाँव गली में जाते नहीं जौन होश खबर मिले हमें, और तुहू नहीं बताओ कि एक बार कि गौ गोरवन वाला पूजवा आवत है। पता नहीं रहा, नहीं तो फिर चढ़ाए होतिन। आ कनिया गए रहन घूमे गौवा में, कहीं ने जाए घूमो ली एक आध बार गौवा में, तो वहीं काकी बताए दी गोरु वाला पूजवा चढ़ाए हो कि नहीं चढ़ाए हो। अरे दीदी, हमें पता है, हम जानी तोहरे लोग पहले चढ़ाए लिए हुआ, हमें ही पिछड़ी है, ई ना जानते हैं कि तोहरे लोग पिछड़ी हो। अरे देखना है बड़के जीजी, दुखा खलवा ना करा, बैठो। आ देखना है, का सरपुतिया लेके आए हो बहिनी? आ का बताए बड़के जीजी, सरपुतिया बहुत फरा रहा हमरे खेतवा में, तो कहीं ला जाते हैं ऐसा तो जीजिया खातिर लेके चल जाई। बहुत अच्छा करू बहिनी, बहुते नीक करू, काहे कि हमें खाऊ के मन कहत रहा सरपुतिया के सब्जी। अब साँझे बनाए सरपुतिया के सब्जी, हाँ, खूब सुअन का चटक, हाँ। हाँ जीजी, हमरा खाए मन कहत रहा, लेकिन का करी, अपना तो फरा नाहीं है अबहिन। अब बजरिया में बहुते महंगा बिकात है, तबे नाहीं लेके आवत रहे। और सड़ा गुला रहबो करत है। अब पेड़ के ताजा ताजा तूर के ना बनाओ तो और नीक लागत है खाए में। अरे जीजी, जब तहरे होई जाई तब ना मांग, और जब नाई होत बाटे अबहिन, जब खाए मन कही तब मांग ली हमसे, हम दे देब। हाँ हाँ, दखनहा, ते तो अपने हो, कौन शर्म तोसे मांगे में।